सारे के हम 50,000 रुपया दीन रहे, दिमाग अब हमार होत है खराब, वो अपना तो निपुर गए ससुर के नाती। का तू बोलत बाड़, बस कुछ समझ में ना आवत बा। आ तुहिन तो कहती है सिलेंडर खतम होइ गवा। हे भगवान, खाना बनावला सिलेंडर। कइ लेत ही भाई। ए, रुक, रुक। के है भाई? ई का रे? भैया पेशाब करे जात रहे। दिलवा ले गईले राजा बोतल में भर के। का बताई यार, समझ में ना आवत कौनो जाए के है। हियाँ कहाँ आई गे? हाँ, ईंटा खड़ंजा तो ही लागत है। राम हो गति है हमरे जिंदगी के। अरे, दे, दे। पता ना, दे, दे। अरे शांत रहो रे, हम बहिरा ई गूंगा। अच्छा, तो कौन गोड़वा हमारा छुअत रहल? अरे कुछ ना छुअत है। अरे बहिरा, अब तो जीव बियाई समय। कहा था ई गोड़वा कौन छुअत रहन हमार? अरे यार, हमहिन मजाक करत रहे हैं। आ, गुंगवा? कहाँ बाटे तै कोने कही थी? अरे एका समझाओ कुछ। का तू ये करत हो यार? ऊ कहत है बहिरा। का? हमारे आम खाए के मन कहत रहा। का कहत है यार ई? अरे कहत है आम खाए के मन कहत है, आम, आम। अरे तो काम करे के मन कहत है तो यार घरे चलो यार, गोबर ओबर भरो। हाँ, ये का हुआ? गुंगवा? अरे एका समझाओ कि आम खाए के मन कहत है, आम। अच्छा, आम खाए के मन कहत है। हाँ। अरे चलो फिर पेड़े में तोरा। हाँ, चला। अरे हथवा पकड़ ले। देखा भाई, हम हाला बोलब ना, पेड़े पे चढ़ई खोए तोहका से का। अरे हालक ना कहत है, चले कहत है भैया, हथवा पकड़ ले हमार एक जने। अच्छा, आवा। अरे तनिक आराम से चल जो ना। ए, घर रे बहिरा गुंगवा, रुक। इनका का भा? काहे झुकि गए बहिरा? हैं? काहे झुकि गए? आ, इहे तो कहत है यार, झुक। अरे कहत है रुक। अच्छा, अरे तई तेज बोला करा। वैसे तोहार सब एक दोस्ती बहुत अच्छी है यार, तुम जहाँ रहते साथे रहते हैं। कहाँ बाटे भैया, के है? अरे हियाँ ही यार। अरे टक्कल। हाँ, पहचाने? अरे हाँ, पहचान तो वही। अरे अखिया जिन फोड़ देहा यार, अपनी खान बनाओ। अरे नहीं यार, छोड़ब ना यार हम। छोड़े के ना कहते यार। तब? अखिया जिन फोड़ देई हैं। अच्छा। केथा बिना बोलाया भैया जो नाते? हम कहत ही यार, तोहार तीन जने दोस्ती बहुत निराली है। अरे भैया, बस भगवान के कृपा है, बस हम। अच्छा ई बताओ भाई अनरा। का हो? भगेलुआ के माई तोसी काहे रिसियानी है? अरे यार भैया, दरअसल बात यह है, जानता है? एमू यार। अच्छा, कहा, हाँ, हथवा से पकड़े रहा ना। एमू। अरे यार, वो सबसे गौनम कहत रही, हमार पतोह बहुत, मतलब, एकदम गाय है। हाँ। तो यार, हम गए मुँह देखाई में उनके एक बोरा पशुआहार दे दे, वही दिन यार रिसियाई कि हमसे बोलबे ना करती। के खिसियान आ भैया? अरे खिसियान ना यार, अच्छा ना कहो, तू आन्हर हो, कैसे मेहररुआ देखे, टोई की का? अरे यार भैया, बस वैसे चर्चा होत रहे, हमहू कहे, हमहू जाई देखी आई भाई। कहाँ जाए यार, इनका बतावा, साथे लिया जात ही, चला जात यार, कैसे जइहैं? कहत ही? हाँ। ई आन्हर होई कि गरहन मेहरारू देखे। गुंगवा, बहिरा। कबे? तब मेहरारू देखे गए रहे है? हाँ, गए रहे भैया। यार, वह कैसे देखिस होए? का? कैसे देखिस होए? अच्छा, तो का कैसे देखे का बा यार, ऐसे टोय टाय लेहन होइए, होई गया। तो क्यों बोलिस ना, मारिस ना इनका? अरे, मतलब, मुहना ऐसे टोय लेहन होइए, होई गया। कहो। गुंगवा, कह दे बहिरे के चले। अक्कल चाप। ये माँ। काहे के मारता है बे बहिरा? काहे के मारता है? हमू वही। अरे मारा ना यार। ए महाराज जी, हमारा दोस्त है यार। हाँ भैया, टक्कल बचा ले भाई, जौन ते कहते बहिरे। का? चल, जौन कमवा कहे रहे। अरे यार, अमवा की कमवा? हाँ, तो चिल्लाए दे ही, बताए दे सब। हम थोड़े चलता का? नाहीं, काम करे जात रहे भैया हम सब। चला, महूँ चला चली। नाहीं, तू जा घरे यार, हम सब जात ही। लिया के चला, चलते ही ना तो ढकेल दिहीं गड़हा म तो निपुर जाबे। नाहीं, हमका विश्वास है दोस्तन को। अरे यार, ऐसे कैसे सिकुड़ जइहैं? सिकुड़ ने जइहैं, निपुर जइहैं, ढकेल देबे तो। नाहीं, हम ही यार। हाँ, तो लिया के जा फिर। चल बे। बगिया में पहुँच गया है। अब काम होशियारी से करेउ, बताइ देत ही। हाँ, ठीक है। कावा, कावा, ठीक, कावा, ठीक। अरे, कहत ही ठीक है यार, तू मारे लागत है। अच्छा, ठीक है, फिर एहमुट चला, पेड़वा पा। हाँ। एक काम कर। हाँ। तै अहा आंधर। हाँ। अब तै रखाए। हाँ। अगर केहू आवे तो बताए। ठीक है। और तै गुंगवा पेड़ पे चढ़ जाए और ये हमका बताइए, हम तोहका बताउब। जा। जल्दी जल्दी चढ़े, नहीं आ जाए कौनो ना। अरे चढ़े बे कि नाय? अरे चढ़ गवा कि नाय? का बे बहिरे, हियाँ का करते हैं? अमवा तोड़े कि नाय एक्को? वो हम पूछे थे, अमवा तोड़ लेबे। अरे, ई तो बहिरे क आवाज नाय लागत है। का बे गुंगवा? गुंगवा? पहले ही बताओ, अमवा तोड़े कि नाय बे, हम पूछत ही का? का छोड़े की बात करता है यार, छोड़ बे। आम तोड़े आए बाटू। ए, उतर जा बे। अरे, के है भैया तू? आमे बगिया के मालिक है। अच्छा, ए बगिया का? हाँ। तो रहता ना, हम का करी? अरे का रही है, आम तोड़बू तू सब जनी, हैं? ए, फोड़े ना यार कुछ भैया। अरे रुक। आम तोड़बू? अरे काहे मारता है यार? भाग ये पहले, भाग। का जागत बात करता, जागत तो है ये यही। भागत बात करता है, भाग यहाँ से। भाग रे, भाग। अरे। ए गुंगवा, रुक, दौड़े दौड़े हमरे जौन आटे पेशाब लाग गया है, कइ ली तो जौन आटे। हाँ। लागत है पहुँच गए। कइ लेत ही भाई। ए, रुक, रुक। के है भाई? ई के रे? भैया पेशाब करे जात रहे। हमरे ऊपर कर। अरे भैया देखे ना आए हो। अब कर। काहे? कहाँ बाटा, तनिक बोलबे? या बात है, आन्हर है का? हाँ भैया, आन्हर है, तबे तो जो देखे ना तो का। तो मुँह ना का, अखियों की घतोड़ देता है। अरे यार भैया, कुछ ना है, हमरे पेशाब बहुत जोर लाग बा भैया। भैया, देख के डंडी उंडी चेक कर लेकर के रहा है, मुँह के ऊपर मुँह के चला जाबे। आय? ए, डंडिया हमू कइले भाई। अरे, तुम तो का भाई चेक करे का? हाथ बात कर, तो हमू जा करा। ठीक है। अरे, अरे, ओ हमू कहाँ घुतरा चला जाता है? अरे यार भैया, तुम तो कहा है हमू चला जा। तो यार, गड़ाई में घुतुर जाबे यार। अरे यार भैया, का बताई, 4 दिन के जिंदगी है, 17 साल से जियत ही। हम उबिया आइ गे बाटे, एकदम खत्मे ना होती है। का करबे, ई सब जानते ही हम। शुक्र करा भाई, आइ गे, नहीं तो हम तो अबहीं यमराज से मुलाकात होत हमारे। यमराज के बात छोड़ा, मैं पूरा गाँव आवत सोचे यार। भैया, तोहार बहुत बहुत धन्यवाद, हमका भाई, उ मरे से पहले जौन आटे नरक जाए से बचाए ले है। हाँ, हाँ, जा। ठीक है भैया। अरे ओ हमू कहाँ यार? हाँ। एहमू जाए के एक ही रास्ता बा। गुंगवा, ए गुंगवा, कहाँ बाटे? अकेले छोड़ दे सारे भाई, हम तो जौन आटे बिलाई जाई। अरे यार, वही गड़हा है, गड़हा में चला जात रहे। हाँ, चला ही चला। सुना, आई गया घूम के? का हम चूमे गए रहे? चूमे के ना कहते, घूमे के कहत ही। हाँ, आई गे। सिलेंडर खत्म होइ गया। का कहतिया? कब खत्म भवा? अबहीं खत्म होइ गया। अरे राम रे, का बताई, ओका सारे के हम 50,000 रुपया दीन रहे, दिमाग अब हमार होता है खराब, वो अपना तो निपुर गए ससुर के नाती। का तू बोलत बड़, बस कुछ समझ में ना आवत बा। आ तू हिंद कहतिया सिलेंडर खत्म होइ गवा। हे भगवान, खाना बनावला सिलेंडर। अच्छा, तनी तेज बोल दे, ओकरा समझ ना आई पाई। ना जानत रहे, तू एकदम बहिर होत चला जात बाटे दिन के दिन। ना, गहिर ना आया है। बहिर होत कहा कही हम। हाँ, हाँ, बहिर, बहिर ना, बहिर ना, ई दवाई जौन आटे करवावत ही ना। कहा तई हमका कतो घुमा लिया चलबे कि नाहीं? कहाँ तू घूमबू, घूमे अस मुँह बाटे तोहार।